तो गोल मटोल मेरे पतले पिया। क्या खा के सासू पैदा किया, मैं तो गोल मटोल मेरे पतले पिया। हम गए जल्दी जल्दी खेते काम बहुत कई है। अब ललका कह दी जल्दी काम वाम कर लिए, चला कुंभ का मेला नहा आई सब जाता है। ललका हो, ए ललका। का हो ललका, इतना तेज तेज तोहका गोहरावत है, बोलत नाई बाटू। अरे दहिया, हम दुआर बारत है अपने, अरे हम सुनबे ना भाई। अच्छा बताऊ, काहे गोहरावत रहू? अरे ललका, हम कहत ही पूरे गौना का मनइया जात है कुंभ के मेला नहाए, आ चला अपनो सब केहू चला नहाए आवा जात है। अरे दहिया, का तो सही है, 12 साल बाद कुंभ का मेला लाग है, हमारो मन कहत है चली नहाए आई। का बताई, लेकिन बूढ़ा से पूछ ली तो चली जाए। अरे दहिया, के के चलत बाटे? अरे ललका, पूरे गौना का मनइया जात तो है, आ मोटका जिज्जी, हम, तू सब केहू चले हुए। अरे ललका, बूढ़ा से पूछ के चलबू ना तो बूढ़ा जाए न दीहे, अब बूढ़ा से चोराए के चले हुए, सब केहू नहाए के लौट आवे हुए। अरे दहिया, बूढ़ा जान पइहे तब का कहे हुए? अब बूढ़ा जनाई न पइहे, जानी जाइए तो कह दिया जाए रिश्तेदारी। अरे हमारे नैहर में परा रहन बिया, वही तीनों जनी गए रहे। अरे दहिया, मोटका जिज्जी कहाँ बाटी? अरे ललका, गए रही खेत देखे, आवा चली देखी, उन्हों को बुलाए लावा जाए। चला ठीक है दहिया, चला मोटका जिज्जी को बुलाए लावा जाए, लेकिन बूढ़ा जाए ना पावे, फिर चुप्पे चुप्पे अपना सबको तैयार होके चली चले हुए। लोहा, लोहा, हाय ये गाय सारा गेहूं चर के बहा दिया था हमारे। आ इतना जंगल का हुआ है, जब लोहकारा रखावे आवे, ये में घुसुरी जाती है ये गाड़ी, आ निकलवे नहीं करते। ऐसी इतना परेशानी है, कुछ कहा नहीं। और ऊपर से ठंडी में के आवे रखावे, जब आवे तो घुसुरी गई है जंगले में। ए मोटका जिज्जी, का हो ललका, के संभले लगे तू चली आओ हेरा तेरा खेतवा में। अरे मोटका जिज्जी, सब कुंभ के मेला नहा जाता है, कहत रहे आवा चली जाए, बौरो सब कुंभ नहा आवा जाए। हाँ मोटका जिज्जी, हम तू ही कहीं रहत रहे इतना देरी से। चला चला, सब जाता हम तू नहा आवा जाए। अरे ललका दखिना, बात तो सही है, कुंभ का मेला लगा, चला नहा आई जाए, लेकिन बूढ़ा जान पइहे तो जाए देंगे? अरे मोटका जिज्जी, तू बूढ़ा का टेंशन जिन ल्या, बूढ़ा से चोराए के तीनों जनी चले होए। अरे दखिना, जब बूढ़ा जानी पइहे ना, तो जौन घर में रहा देती है, घर में ना रहा देंगे फिर। अरे मोटका जिज्जी, बूढ़ा का भनक न लागे दे होए कि अपना तीनों जनी जावे कुंभ का मेला नहाए। अरे जाओ दादा, हमारे तो बड़ी डर लागत है बूढ़ा का नाम ना सुनते ही। अरे मोटका जिज्जी, अब देर जिन लगावा, चला जौन खाए पिए खोए सब बना दी जाए, ले चली जा ढेर के। अरे मोरे मोटका जिज्जी, चला चला जल्दी। चला फिर ललका दखिना, अब इतना चरौरी करत या तो चला दोनों जने लिया के चली थे, जौन होए देखा जाए। ए ललकी, ललकी रे, ए दखिनहवा, दखिनहवा। अरे भतार काटा वाले का जानी कहाँ मरी गई बाटी। अब ताई हलुला रही, चला बड़की जिज्जी भाई, बड़की जिज्जी, कुंभ का मेला नहाई जाती रही। अब ताई पखर पखर सोची नहीं हम आई घरे। हम साल बहुत कही सब आगी बार दे, अब इनका दुनिया को पता नहीं बाटे। इनके दुनिया देह दिन को फुर्ती है बाटे। ये सहूरे जाती है कुंभ का मेला नहाए। अब उठा समय तो आज हम इनके बताई। जो रहा लगाई के, अरे पगड़ी नहीं आ सके इनके नींद आवती है ना। अरे मोटका जिज्जी, काहे इतना गुस्सा हुआ तू? अब गुस्सा ना आए तो का करे? इतना तेज तेज तो दोनों गोहरावत है, दोनों सुनात नहीं बाटे। अब दोनों कहे तो चल खाई जल्दी जल्दी सब चीज वहीं चढ़ाई लेबै। अब दोनों की आँखें नहीं खुलवे आवती है। अरे मोटका जिज्जी, थकाई लाग गई, सोई रहे, आँखें नहीं खुलत रही। अब कहाँ गई दखिना? अब दखिना तू जल्दी जल्दी बनाई लिया, हम बैठ के लखी बूढ़ा का। नहीं तो बूढ़ा सवेरे पहुँच गई है ना, तो कहिया ई का बनता है, कहाँ तैयारी होती बाटे, तो का जवाब दे होए? ऐसी बढ़िया तू दखिना बनवा, हम बैठ के रखत ही। अरे मोटका जिज्जी, अब सब चीज तो बन गया है, तिले के लड्डू बना है, ढोड़ी बनी है, समोसा बना है, चला अब चल के तैयार होवा जाए, नहीं सब मनई चला जाइए तो हम सबको यहीं रहिन जाए हुए। हाँ मोटका जिज्जी, हमरे पेटवा में हड़बड़ी मची बाटे कि कब जाई कुंभ का मेला देखी, 12 साल बाद लाग बाटे, लाग होई बहुत बड़ा के। अरे मोटका जिज्जी, वहाँ खूब बड़ा बड़ा झूलवा होए, झूले होए सबके, खूब मजा आई घूमे में। हाँ दखिना, हाँ, खूब झूला उला झूल ली तो आओ। अरे मोटका जिज्जी, चला बूढ़ा कतौ गए हैं, चला सब कोई तैयार होके चली चली, नहीं कतौ से आ जाइए तो जाए ना मिले फिर। हाँ मोटका जिज्जी, दखिना सही कहती हैं, चला जल्दी, नहीं तो जौन जौन सपना देखा था एको ना पूरा होई। अच्छा, अम्मा से चोराए के तीनों जनी जात या कुंभ के मेला नहाए। जात ही तोसी पहिले अम्मा से हम बताई आवे, तोका सभी कुंभ के मेला जवा दी थे नहाए। अरे ललका दखिना, चला से तैयार होई। तबे तो हम कहे का खिचड़ी पाकत बाटे इनके तीन जनी मा। कुल बना है लड्डू वड्डू, समोसा वमोसा कहाँ लेके जाती हैं? आ कुंभ के मेला नहाए जाती हैं, उहो हमसे अम्मा से चोराए के। जात ही अम्मा के बुलाए के लावा ही लगते। का हो ललका दखिना, सब सामान भरे है कि नहीं? अरे मोटका जिज्जी, सब सामान भरे है। अरे मोटका जिज्जी, ललका बोला जिन, चुप्पे चुप्पे निकल चला, नहीं भाई बूढ़ा अगर जान जाइए ना तो जाए ना मिले। अरे ललका दखिना, हमारे तो बड़ी डरिन लागत ही है। चला नहाए आई हो, चला नहाए आई हो, चला कुंभ का मेला नहाए आई हो। अरे मोटका जिज्जी, हम तुम्हें डरा रही है, तू गाना गावत है। देखू, देखू अम्मा, कैसन तीनों जनी तोसे चोराई के जाती हैं कुंभ का मेला नहाए। ए मोटकना, ए ललका, ए दखिना, तोका भतार काटो घरे रुका, तो कुंभ का मेला में नहवाई दी, जौन चोराई के हमसे जाती है। हम जान रही, यही मोटकी के गुण होए, सब पढ़ाई होए। कहे चला कुंभ का मेला नहाए आई, तो का कुंभ का मेला नहवाई दी थे, रुका। हाँ? अब का होए, बूढ़ा कैसे जानी गई? अरे ललका, हमारा दिमाग में नहीं काम करत है, हम का करी हो, हमरा कुछ समझ में नहीं आवत बा। आ देखो अम्मा, ये तीनों जनी मुँह बाय बाय लखत ही बाटी तो। आ सोचत होइहैं, आ कैसे अम्मा जानी गई जाती हैं कुंभ के मेला नहाए। आ ई नहीं जानती हैं कि ये सब कुछ जब बनत है तिलवा ढूंढी सब, तो हम देखे हैं। अरे राम हो, ई गुठली भतार काटी आग लगाइस बूढ़ा से। इहे सुनिस, इहे बताइस। अब तीनों जनी का सोचू कि अम्मा जानी न पइहैं, अम्मा जानी गई, तो का तीनों जनी हम कुंभ मेला नहा दिए, जो चराई जाती है। तोहार भतार है कमा के भेजे, कहाँ जौन जाती है चराई के मेला देखे। तोरे सबके भतार के लगे फोन कर दिए कहीं, तीनों जनी चराई जाती है कुंभ के मेला देखे। हम अपने घरे में रहाई दिए बना एको जनी का, जहाँ मन कहे तहाँ जाए। अरे सासू अम्मा, मोटका जिज्जी के जिन गरियावा, हमहिन कहे है, सब जात हैं, चला देखी आई। अरे गुत्तारा, तू सबसे ज्यादा खतरनाक निकलू। हम तोका जानत रहे बहुत सीधी बाटू, लेकिन तू ज्यादा चुप्पी निकलू। अरे सासू अम्मा, हमसे सबसे गलती होइ गई, माफ कर दिया। अब कबो जिंदगी में बिना तोसे पूछे कतौ न जाबे।